ना बोला तू, ऐसी फ्लॉप पिक्चर या कि जेका हम इंटरवल के बाद देखे बाटे। अरे ऐसे हिट मूवी है ना, जेका हम एनी टाइम देखत रही थी। चली गए। जिया क जंजाल नहीं गए, सब लूट के भाग गए। सब लूट के भाग गए? का ले गए? सब गहनवा वहनवा सब ले। अरे तोहका अच्छा, अरे तोहका सब तो मेहरासा रहा, घरे मेहरारू बैठी रही, लेकिन लव अफेयर करे रहे, यूनिवर्सिटी में तोहरे साथे पढ़े रही। ले। मारे सब हमार नाश कइ डाया, इतनी दिन से हम कमाई कमाई सारे इतना बनवाए रहे, मारे हमार तू सब बिगाड़ के आया। मंगल भवन अमंगल। चला आवा जल्दी जल्दी। चलत तो बाटे। अरे हुआँ रहू तो मार काँव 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 लाग रहे, हियाँ चला गोड़े मेहंदी लाग जाए, नहीं चले पावती बाटू। जब खेते खेते लिया आओ तो का करी? रहा जा, तोहरे बिना हम एयरपोर्ट हियाँ बनवावत बाटे ना, एयरपोर्ट पे तोहका उतारब, लैंड करवाउब तोहका, काहे तू टेंशन लेती है? चला। अरे यार, एक मेहरारू खड़ी है बहुत नीक के, देखी तो। कसो, कहाँ जात क्या? देखे में तो यार बहुत अच्छी है यार। चलबू का हमरे साथे? अरे यार, अच्छी तो बहुत लागत यहाँ। कैसा भैया? कब बेटा कहाँ हियाँ से? तू कहाँ हियाँ? अरे हम घरे आवत हई और का? हाँ, तो हम ऐसे जात रहे, देखे हम खड़ी रही ना, वो हम कहे देखी के या। तो का हियाँ खड़ा है, जा घरे और का? एन के ही? एन भौजी है तोहार। भौजी है ना, घर अब जौन यहाँ? अरे ओनहू भौजी है, एनहू भौजी है, और का? अच्छा यार। ए, चुप, चुप। ठीक है। छुया जिन, मतलब का दिन भैया का गोड़ छुया, गोड़ लगा, हमरे नहीं गले लग पावत बाटे। अरे तो गोड़ तो छुए अब। तो गोड़ छुए है तो ओनहू गोड़ छुए ना। अरे तो होई गवा, हम कहे गले न मिल ली का बा? जा, अच्छा जा, घरे भाग, हम आवत ही, जा। चला बाबू से बताऊ, चला। बाबू से बताई। तो का बताई थी? आ तू ऐसे तो कोनो घुमावत है ना। गले उले कोनो लागा करे तो मार दिया करा झपड़े से, ठीक है? तो सुन नहीं तो। ली तो आज इनके बताई थी। भौजी, भौजी। का भैया? भैया आवत हैं। काहे का पहली बार आवत हैं का? अरे, भौजी लेके आवत हैं। भौजी लेके आवत हैं? हाँ। काहे भौजी लेके आवत हैं? हम तो यही। इतना टॉप जान ला भौजी, यहाँ का बताई, एकदम खूबसूरत। हाँ। का हम बेकार है का? अरे नहीं भौजी, लेकिन बहुत पातर दुबर यहाँ खूब एकदम अच्छी है। अरे तो हम तो बासे कितना पातर ये है। अरे तू कहाँ पातर ये, उन बहुत पातर ये है। अरे का उनका ही नहीं कि पातर ये है? हाँ। हम बासे कितनी पातर, आवे लेके आवे, आवे। आवत हैं, लेकिन बहुत अच्छी मेहरारू पाए हैं भौजी, जान हमसे नीक ना होई, कहीं नहीं होई। तोसे नीक यहाँ। अरे नहीं, हमसे नीक होबे न करी। लेकिन हम मुँह ना नहीं देखे भौजी, ऊपर से देख के बतावत, अगर मुँह ना देखे हो तो हो सकत हीरोइन फेल गई। अरे हीरोइन नहीं, हम चल बहन तब घुसरे नहीं देब घर में आवे। काहे खाती? हम घुसरे नहीं देब, हम खुदे ही। अरे तो फिर अब का बताई है, जब हम देखते हैं मान तो हम कहे के मेहरारू आ, हम गले मिलते रहे, हमका डांट दे नहीं जानता भैया। हाँ। इस तरह। डांट दे। पैर और छुए तबो। पैरो छुए है? हाँ। का हम तोहका नजर नहीं आई पैर छुए बरे, उनके तू दौड़ा गया पैर छुए। भैया के पैरवा छुए है। तो भैया का कर छो, आवा तो भैया तो मैंने कहा हम बनाई हजामत। आवत हैं। आवे दे। ना चिनमिना भौजी। काहे ना चिनमिनाई? हम चिउटा लाल के धारे चलते ही। भैया खातिर? हाँ, हम चिउटा लाल करब, आज उनके हम छुआउब। अरे बाप रे। हाँ। लेकिन भौजी कुछ भी कहा, बहुत अच्छी मेहरारू लेके आवत है। अच्छी नहीं, कहनी की नहीं हुई। कहनी नहीं है, खूबसूरत यहाँ है। खूबसूरत नहीं, हम चिउटवा लाल के लिए बताई, तोहरो, ओनहु का, ओनहु सब जने। हमारे में का गलती है? जौन तू हुआ रोके नहीं। अब उनका थोड़ी ना रोक पाओगे, हमको डांट के बहिया देने। डांट के बहिया देने तो का और दौड़त आवे के रहा। हाँ, तो साइकिल से तो आए हैं, और कितना का दो चक्का है का हमारे पास चलाओ? हाँ, चले, बाबू के चलते हैं, वो घोरावे, बतावे। बुलाए दे फिर ही। हाँ, बुलावे जाते हैं। बाबू हो, ए बाबू। हाँ भाई, दा, बैठी। कहाँ गया? आया। आवा, देखा बाबू, उनका जौन है, बघार के आवत हैं। आवा, बैठा इसे। देखा उनका लेके आवत हैं। के? तोहार जौन बेटवा नोखे के रहे ना उनके। का करे हमार बेटवा? तोहार बेटवा देखा लीला फैलाए के आवत है, कुछ लेके आवत है। का लेके आवत है? देख ले भाई, ये मन का पूजा करा। बाबू, हम रास्ता में आवत रहे। हाँ। रास्ता में देखे कि नहीं मेहरारू खड़ी, तो हम सोचे होई। का कहे बेटवा? नई मेहरारू एक की खड़ी देखे। अच्छा। साइकिल से आवत हम खड़ा होइ गए बाबू, हम कह दे कुछ बोल ली, बोलबे नहीं भई। अच्छा, अच्छा। तब भरे में भैया न हमका एक रापट मार दे। मार दे? हाँ। ये काहे मार दे? अब पता न का खातिर, कहा था भौजी आटे। तो जब हम उनके पैर छुए, उनके गले मिले, तो हमका मार के भैया देन कहें, "जा भाग जा।" हम कहे, "चला बाबू से बताई थी।" अच्छा। हाँ, बताओ बाबू, हमार बियाह नहीं करवाया, दू दू मेहरारू रख लेन, बतावा। उनके ससुर का मत मारी गए है, इतनी सुंदर मेहरारू हम लियाए के घरे में बैठाए दे यही, इतना रुपया पैसा लगाए दी, हम चूतिया रहे हैं। अब बाबू देख ले, तहार नाक कटावत, तहां जान नाक का, हमार पूरे रिश्तेदारी में हम मुंह दिखावे लायक नहीं होई। हाँ, हमार बियाह नहीं कराए पाए, उनके होई गए दू दू ठी। अब बतावा, हम तोहरे बरे एक लड़की देखे रहे हैं कि घुरवा पैगम्बरपुर कैती। अरे सारे, हमका कहा था तू रड़ुआ रहा है। ए? गौनक बनाइए रहो के। गौनक बनाइए तो कहा दे बेटवा, हम तोहार बियाह करब, ये जो लेके आवत है ना। भेड़ मार दी है बाबू, दू दू मेहरारू सुन। हाँ, इज्जत तो हमार चली गई। तब फिर हमार बियाह उनके घरे में कोनो इज्जत ही नहीं, उनके बड़का बेटवा दू दू मेहरारू राखे बा। हाँ। हाँ? लेकिन बाबू, मेहरारू बहुत टॉप पाए हैं भैया। अरे बेटवा, टॉप से नहीं मतलब, जौन हम पहले बियाहवा कीन, काऊ मेहरारुआ खराबी बा का? ए बुढ़ऊ, तू दाब लगाए होते तो आज इतना कपारे पे न मुत्ते। अरे हम थोड़े जानत रहे सारे नालायक निकर जहीं, लोफर निकर। कुछ नहीं बुढ़ऊ, आज से तू जान लेहा, अब उही के लेके रहा, उही पतोहू तोहका खाना दे, नहीं आज ओका हम चूटा लाल करी और तोहरन सामने आज हमका ओका छुआई, तो ही लागे भागा। आवे जा, आवे जा बहन का, हम दोनों जन का हम उ हाल कर देबे ना कि खैरियत नहीं ना। हाँ। घरे में रहा। अगर ओको घुसुरा देबे, हाँ। तो ओकरे साथे तू ही दागा गोली चिंता। नहीं, नहीं, हमका कुछ नहीं हो, हम तोहका बियाह करके लिया ही, का कहा थी, ओका उड़हरी पुड़हरी के लेके चला आवत है, इनके मत मारिया है। आवे जा, नहुक बताई थी हम। बहुत अच्छा, आवे अच्छा खाना बनाई खियाई, चाउमीन चाट खियाई तो। खाना जाए बेटवा कोलिया भट्ठे, इज्जत प्यारी है, खाना बेटवा नहीं प्यारा है। बाबू, बात तो सही कहा था, अगर यही हमरो बियाह कराए होते तो का बात है? हाँ, हमका ई नहीं कि मेहरारू लेके आवत है, लफड़ाई कई के आवत है, हम आपन निकुरा कटाई, हमका खाना नहीं, हमका वो मेहरारू नहीं, हमका खाना चाही। हम जौन पतोहू लियाए ही पहिले से, वो पतोहू हमार ठीक बिया भैया, हमार सेवा करे, सत्कार करे, हर चीज पूछे, बाबू खाए ल्या, बाबू नहाए ल्या, हर चीज करा था। आवे जा उनका। ला फिर आई है तो फिर ला, देखे। आवे जा, आवे जा, ये तू डंडा लेहे बैठा रहा, ये लाठी ऐसे लगाए, हम जात है चिउटा लाल करे। बाबू हो, हमका देखा कुछ ना बोले, बता देत पहले है, नहीं उनके सामने बोलबे। तू ठीक किहा बेटवा, बताई दिहा। हाँ। बताई दिहा, तू बहुत अच्छा किहा। अब हम भीतरा में घुसुराई न देबे। उनका दरवाजे लगे से भगाई दे। ठीक है बेटवा। ठीक है। ठीक है। चला। ठीक है, आवे जा। आवे दे आज। चला दिखाई भौजी ही रास्ता से आवत। आवे दे। आवे दे, यही तो फिलहाल लाल हो गई। हाँ, हाँ, अब लाल तो करबे करब इनका, छोड़ब का? देखा, देखा, तहाँ। हाँ, आवे दे, आवे दे, आवे दे, बस चिउटो तो हम लेहे ही। सबसे पहले तोहरे भइये के बघारब। हाँ, तो रहू अयबदार बहुत है। अयबदार बहुत है, जौन है आवे दे, उनका पहले हजामत बनावे के है, ओकरे बाद उनहु के देखब हम। क्या आई के? कस हो? कहाँ से? कैसे? अरे खड़े खड़े और का? अरे खड़े खड़े नहीं का, वो आसमान से आवत आगा, एन के यही। एन? हाँ। एनहु मेहरारू अहिन। काहे हम तोका मेहरारू नहीं, कुछ और नजर आई थी का? अरे तो तुहू मेहरारू हो, एहू मेहरारू है। एनका काहे लिया आया है? बोलत नहीं है, गूंगी यहाँ का। अबे तै चुप रहो, तै काहे बीच में लुपुर लुपुर बोलत रहा थे? ढेर बात तोका आवती है, दुई परानी के बीच में तोका ज्यादा बात आवे लागत है। अबे नान के है, नाने के रहो, ढेर ना बोला कर, ठीक है? हाँ, नान्हे के हैं, तोहरे बरोबर होइ गया है, नान्हे के हैं भाई। हमार बियाह नहीं करेगा, अपन बड़का कैले। जा, आरती उरती लेके आओ। आरती है भाई, अभी चिउटवा से तोहरे उतारी, थोनहु उतारी, बहुत जौन तू मेहरासा रहा, तू दूठी मेहरारू लिया लिया, हमार खर्चा तो पूरा नहीं कर पावत है जौन है। अच्छा, बिना खर्चवा पूरा कर ऐसे फेयर एंड लवली या मेकअप लगाए बैठी बाटू। एका लइ आई थी सब नैहरे से लगावे बरे। बतावा, नैहरे लइ आवत हिन, बतावा, कमाते कुछ नहीं। तो एनहू नैहरे से लेके आई। ए नैहरे से न ली, इनका नैहरे में खुदे भगाए देबे। काहे भगाई? अरे दुइना जना साथे रह ले। ज्यादा ना बोला तू, ऐसे फुल पिक्चर या कि जेका हम इंटरवल के बाद देखे बाटे। अरे ऐसे हिट मूवी है ना, जेका हम एनी टाइम देखत रही। एनी टाइम देखत रहा था, जौन है साड़ी नहीं ले आया है। हमरे भैया साड़ी ले आए ने, तो हम भूखी रहे तोरे बरे। चला ठीक है, इनका और उनका का खवाबे तू? हमका तो खवाए नहीं पावत है। इनका लिया जा घरे में, इनका पूजा पाठ करा, बढ़िया सेवा पूजा पाठ ना करब। पूजा पाठ कई दे और का, नहीं, पूजा पाठ ना करब। दू ठी लड़का है और कह रहे कपड़ा लिया दिया, तो कपड़ो नहीं लियाएन, और हियाँ देखत है मेहरारू लेके चला आए। एका ले चला, हम लिया चला। हम एका ना लेके जाब, एका तू लेके जा, जौन हम मेहरा लेके आए है, जौन है। चिल्लात यहाँ से ज्यादा बोलबा तो यही चिउटा, चिउटा भाई हम लागब मारे। ना, फिर हमहू खड़ा है। हाँ। हाँ। ज्यादा ना बोला कर, बता ऐसा है, तू बियाह कर लिया, अब हमारा मूड खराब होता है। तो काहे तय करबे का बियाह? और का? चल, तोर बाबू से बात के अगले साल कराई देबे। चला, जा, इनका लिया जा, लिया जा, लिया जा घरे में। चला, तू ही बहुत, हमार खर्चा नहीं पूरा होता है, तू ही चलिया। अभी मजा आएगा ना भिड़ू। रोवता। हैं? का यार? का भा यार? ए, का भा, का पिराता? लागत इनके पेटे में गड्ड बा। क्यों रे? ये समझ सही लागत है बाबू। तब काहे रोवत है? आँखिया तो नहीं फूटी है, आँखिया से देखा था। क्यों रे? इशारा ना कर, भवा का तोहका? का भवा? पेट पिरात आवे के सुई लगवाई दी बाबू, जाने? का भा बेटवा, बतउबे? बर्बाद गए। का बोलत है, समझो में आवत है? समझो में आवत है तोहार। कुछ पिरात उरात है का? मूड़ो सही है, बुखारो नहीं है। हाँ? ए, भाग गए। का भाग गए? वही भाग गए। का भाग गए? कब से रोवत है? का भाग गए? मेहररुआ भाग गए। भाग गए तो भाग गए। भाग गए और सही है। हमका छुट्टी मिला, जिला के जंजाल चली गए। एमा रोवत का हा? अरे हमरे मूड़े पर से चली गए। जिया के जंजाल नहीं गए, सब लूट के भाग गए। भाग गए? का ले गए? सब गहनवा वहनवा सब ले। अरे तोहका सारे, तोहका सब तो मेहरासा रहा, घरे मेहरारू बैठी रही, लेकिन लव अफेयर करे रहे, यूनिवर्सिटी में तोहरे साथे पढ़े रही। ले। मारे सब हमार नाश कर डाया, इतनी दिन से हम कमाई कमाई सारे इतना बनवाए रहे, मारे हमार तू सब बिगाड़ डाया। बाबू हमका चिल्ला दा। मारा झगड़ा हो गया आज। यही खातिर आया था बाबू, कहन हुआ साहब बम्बई से, बंगाली से आए, भौकाली रही है। बंगाली दे जादू मार। तोहार बुद्धिया हर लेहस, जब पढ़त रहा है सतवा, तोहार बुद्धिया उ हर लेहस, सब लूट के भाग गए, हमका त कंगाल कर डाया। रहे जा। रहे जा, हमरे मुँह एक जंजाल चली गई। जिन मारा। नाश तो कर डाया सब। हमरे बूढ़ा वाला हरवा लेके चली गई वही। अब चलिए भाई बक्सवा में देखी का का लेके भागी है। सब लूट ले। हमरे सब लूट ले। जो हमरे भैया सड़िया लिया है, उहो ले गए इनका। सब पूरा घर खाली करके चली गई। घर खाली करके, अरे, अरे, तो तोहरे इसका सब है। लिया, लिया, अरे, घरे बैठा है। लिया, लिया, लिया। हमरे भैया के लिए साड़ी ले गई। हाँ, ले गई। का करी? हमरे भैया के साड़ी लेके चली गई। मार डाला, मंदिर के घंटा समझ लिया, पीटा था। मंदिर का वही कटिया घसोड़ दे मुड़े, चिल्ला ही जा। एक तो मेहररुआ भाग गए, मर तो। बाबू, मुड़े घसोड़ दे लठिए अब वही, अब चुप्पे रहे, हमार तो सब नाशे होई गए। तोहरे चक्कर में हमार नाश भय। इतना महंगी का हमार गहना गीठी सब लेके भाग गए। ए, तोहरे ससुर रोए सहारा गहना लेके। का करिए, भाग के जाओ। इतना महंग गहना भवा, 1,30,000 में भवा, और इतना गहना हमका। चला, हमका गहना बनवावा, उठा, उठा, चला, हमका सोनारे किहाँ चला, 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 सोनारे किहाँ हमार गहना। गाइस, अगर हमारा वीडियो आप लोगों तक पहुंच रहा है, अगर पसंद आया हो तो लाइक करें, सब्सक्राइब करें। और भैया, ऐसा है कि जौन अपने घरे में औरत यहाँ, पत्नी यहाँ, धर्म पत्नी, जेकरे साथे शादी ब्याह भैया भा है, उ आपन धर्म पत्नी है, और कहूँ से दूसर मेहरारू लियावे उआवे के चक्कर में लव अफेयर में भैया न पड़ा, नहीं ऐसे हमार सबके जायदाद, आप लोग के जायदाद लूट के ऐसे भाग जाई और हम लोग कौनो काम का न रह जा भैया। और हमार वीडियो आप तक पहुँचाया जा रहा है और हमार वीडियो जितना हो सके भैया लाइक करें, शेयर करें, शेयर करें, सब्सक्राइब करें। और बस यही हम आपसे आशीर्वाद की कामना चाही थी। और बहुत मेहनत करके भैया वीडियो बनाई थी हम लोग, बहुत मेहनत करके वीडियो बनाई। हमार वीडियो बनाना और आपका लाइक करना भैया, ये आपका कर्तव्य है, ये हमारा सौभाग्य होगा भैया। धन्यवाद। धन्यवाद। नेक्स्ट वीडियो में मिलते हैं भाई। नेक्स्ट वीडियो में मिलते हैं। ऐसे ही एक मनोरंजन वीडियो के साथ मिलते हैं।